जाबे, कहाँ नाहीं त बिटिया है त का भई? मोटका के अब कउनो काम न रही, पाइ गई एक ठू लरिका ना, अब यही के ऐसे अइहैं पलिहैं, हाँ नाहीं त अबहीं ले जौन हवे बर्तन वर्तन वइसे कुरवा है, खाना पानी नहीं बना है अबहीं ले आज। ए दुलहिन, हम यही सोचत रहिन कि अबहीं तो कउनो ओकर उमर रहा नहीं हवे, अउ अपने समधिन जौन है अपने बेटवा के दूसर बियाह न कइ दिए, अउ फिर बिटिया लाइन के न जाए, कहि त दिहिन हमसे कि हम लइ अउबै, 2-4 साल तुम राखे रहउ, लेकिन ओकरे बदिया अगर न लइके जइहैं तब का होए? ओ देखो, ए बूढ़ा, अबहीं उनके बेटवा कउन उमरिया है, बियाह न करिहैं दूसर, उ तो बियाह करबै करिहैं। वही के मारा तो जौन हवे नहीं लइके गवा है, ई का जौन है बिटियावा का तुमका दइ दिहिन कि लइ जा तुम आपन, मिनहा करे रहिन तुमसे कि ना जाओ अस्पताले, ना जाओ आपन, बादी में चली देखिए चली के आपन, नहीं तो जौन है होइ जाई तो आपन बादी में अस्पताले चली, लेकिन मानी रहे तुम, पहुँच गई टिन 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 टिन, ला दिलायो आपन नातिन, राखो आपन पालो पोसो, हे नाहीं तो आपन खाला जी के घर हुआबे करे, ये सब कलुआ के पापा तो कमाबे करत हमें, का करे कहे तुमका जौन है। मोटकी बहुत बोलत है, का कल्लू के पापा कमात हैं, त मार जौन हवे एतना बोली डारत, एतना बोली डारत है, सुनाई डारत कि का कही बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है, हाँ नाहीं तो। हे बड़कई जिज्जी, इहका दइ दिया जौन है बूढ़ा टूढ़ा का, जानियो, इनका दिया बूढ़ा के पकड़े, तेल वेल बूढ़ा लगावे, लड़िका लइके तू ना बैठो, घरही में काम बाटे, बर्तन कुरवा है वैसे बही, आ जौन हवे, का कही जात, दिवाली के आवत है, नकचाती बाटे, साफ सफाई करे का है, उहका कुल के करी, आय? कि बैठ के खाली फोकट में खावा चाहती हो बड़कई जिज्जी? अरे छोटकी, हम आइत हबे कइ लियाबे बहिनी, जौन है तुमका जौन करे के तौन जा करो जाए के, तुम परेशान न हुआ, अब हम आइत है आपन हम टहलिया कइ लियाबे जौन है। ऊ तो हम जानता हन बड़कई जिज्जी कइ लिया हौ, कइ काहे के न लिया हौ, ना करिहा तो रहिहा कैसे ये घर मा, ई बताइ दिया हमका। हाँ नाहीं तो करे के तो परबे करी कमावा जौन है, बिना करे के थोड़ो चली, अब का घर ही काम न करी हो। अरे बड़े जने कमावा धमावा नहीं करत हैं, वैसे घर भर बैठ के खाबे करत हो, तो का जौन हवे अब घर ही के टहल ना तुम करा चाहो का? अरे दुलहिन, काहे अतना रिसही परत हो? अरे झीन भरे के लड़िका आए, से पाल दिया है, किंचा बड़ी होइ जाए तो सब आपन लाइन के जइहें जौन है। हाँ, नाहीं तो काहे को थोड़ो रहाई दिया है। ए बूढ़ा, उ तुमहू का पता है, आ हमहू सबका पता है कि केउ लइवे नाई जइहें जानियो। बस खाली एक कहे खातिर जौन हवे, ओकर दिन के 3-4 साल तुम राखे रहा। जहाँ उनके बने बेटवा के दूसर बियाह करिहें, तहाँ तोहरे बिटिया उटिया के जइहें भुलाए, आ यहू के जइहें भुलाए। तुमहिन त कहत ही रही हो कि बपवा इकर कहिस है कि हम इकर सकल नहीं द्याखा चाहित है। जब सकल नहीं द्याखा चाहत है अपने बिटिया के, त्याग दिहिन अपने बिटिया का, त कैसे लइके जइहें, बताइ दिया हमका। का जानी कौने उमहन तू बैठी हो, ले आई हो एक ठू भार हमरे सबके खोपड़ी पर और लाद दिहु है तुम। तुमका का करे के रहा, बैठे बैठे तुमका यह कुल त करहिन का है। ए हे छोटकी बहिनी, कुछ बोला कहो ना, झीन भरे के लड़िका है, बहिन बहुत टाइम है इनका बड़ी हुए मा। हाँ, नाहीं तो हम इनके सेवा पानी कइ दियाबे, हम पाल पोस के बड़ा कइ दियाबे, तुमका पंचन का कुछ ना करे के परे। उ तो हम जानते हैं बड़कई जिज्जी, पाल पोस के बड़ा कइ दिया है तुम जौन है, लेकिन खर्चा लागत, खर्चा उके तनी रुपया लागत है, जौन तुम्हरे पास हइये नहीं है, कैसे पाल पोस के बड़ा कइ दिया हो? आज से इनका दूध लागी पिए का, ले आओ दूधवा पियाओ इन्हें, देखी कहाँ से लाके पियावत हो। चला मझिलकई जिज्जी, आपन आपन कमरा साफ कइ लीन जाए, और पूरा घर आपन बड़कई जिज्जी साफ करिहैं। अपने सबके कमरा मा नहीं हले दिए क है इनका जौन है, हाँ नाहीं तो केहू के कौनो भरोसा वरोसा नाहीं है अब। जान परत हम इनके पंचे कौनो चीजिया चोराए ले आबे, यही के मारा हम कब्बो इनके पंचन के कमरा में भूलियो के नहीं जाइत है, चाहे जौन होइ जाए। हे दुलहिन, ला हम तेल वेल लगाए दी, जा किंचा भर दूध ले आओ, किंचा दूध आपन पिया दीन जाई तो सोई जाई, ऊपर का दूध पिया दीन जाई। कौनी मेर कई के बच्चा पार करहिन कहावे जौन है तौन। हाँ नाहीं तो का करी, जौन मुसीबत डार दिहिन भगवान, जानत रहन इनके दुइ जनी का दतिया, लेकिन का करी, बड़ी मजबूर रहन है, लावे के परिगा हमका। वो लइके गए होती तो काहे का हम लउबे करी तिन्हे हियाँ जौन है। हे सासू अम्मा, परेशान न हुआ, उनका सबके बोलिए वैसे है, जाए दियो। हरदम हमहू के ताना बोली मारा करती रही हैं, अबहू मारा करत हैं। हमार तो आदत पड़ि गए इनके सबके ताना बोली सुने का। कौनो नाई है सासू अम्मा, हमसे जौन होइ पाए तौन हम कई दिन करबै आपन। हाले तू लगाए दियो तेल, हम जाए ले आई जाए दूधवा किंचा मांगी लाई इनसे पंचन से, देखी दे दिए तो पियाई दिए किंचा भाई। हर घड़ी हमारे बिटिया जिंदा होतै, त ई नरक न होतै बिटिया कै। हाँ, नाहीं त अबहीं त झीन भरे का है, अबहीं त कौनो खर्चे नहीं है बहिनी, लेकिन बड़ी होए जत जत सब खर्चा लागे। छोटकी मझली जौन मेर बोलत है बहिनी कि वैसे अघुआई दियत है बोली बोली, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। ए छोटकी, किंचा एक कटोरी में दूध दे दे, 2 चम्मच। काहे बड़कई जिज्जी, का करबू 2 चम्मच दूध? बताइ दे हमका, कौन काम बाटे 2 चम्मच के? आय, जौन मांगत है 2 चम्मच दूध दइ दियो। हे बहिनी, वही बिटियावा का पियावे खातिर दे दे किंचा भर ना, तेल वेल लगाए गए तो पिया दे दूध तो किंचा सोई जाई आराम से। दे दे तू, हमा से खाली 2 चम्मच चाही, बस ज्यादा नाहीं चाही। हाँ, तो जा बड़कई जिज्जी, खरीद लियो जाए के 2 चम्मच दूध, समझो? ई हम अपने लड़िकन खातिर मंगवाएन है, आ हमरे लड़िकन में हिस्सा उनके ना लागी, जाने कि नहीं? जो ओकरे का है, तने ज्यादा तुमका उ होई रही हवे, तो जा तुम खरीद लाओ जाए अपन दूध पियो तू नहीं, कोई मिनहा नहीं के 2 चम्मच नहीं तो 10 चम्मच पियो उनका दूध, हमका सबका उससे मतलब नाई है, ठीक है? अब बैठे बैठे अपना सब जनी खाए के पावत हो, तो सबके ताई ना करे लागा करे वही मा। तुम्हरे लड़िकन का दई दिए त हवे, खाए पी लियात है, तो का कम है का कि जौन उनहु के बिटियावा के ताई तुम हिस्सा मांगे लागी है बहिन से, आय? आ एक बात कान खोल के सुन लिया बड़कई जिज्जी, दोबारा जौन है दूध दही हियाँ मांगे ना आयु, आपन मंगाऊ पियाऊ उनका, समझ्यो? हम सब उनका ठेका नाई लिहे हन, जौन बूढ़ा बटोर के ले आई हैं उनका। ए हे बहिनी, कतनी छुअट है बिटिया, ई भी त ना बोलत जा बहिनी, दे दे तू किंचा भाई। वही छुअट है बड़कई जिज्जी, त 2 चम्मच दूध है लागत है। बड़ी होइहैं, खाना लागी, कपड़ा लागी, उहका कुल कहाँ से पूरा करत जाबू? हैं? जेहिन का देखा तेहिन आपन मार धई के ओकरे बाटे, ये सब जने मनई आए कि राक्षस वाक्षस, हमरे सबके दुई दुई ठो लड़िके हैं, हमरे सबके लड़िकन का जिंदगी हवे, उनका सबका सुख से जिए दी कि मार डारी अपने लड़िकन का, आ तुम्हारे लड़िकन का, आ तुम्हारे जौन है नंदिन के लड़िकन का जियाई जौन है, हाँ नहीं तो। ए हमारी मैया हो, का करी बहिनी, जाइत है चटकीला के से मांग लउबे जाए किंचा भे दूध, ये सब नाई दीहैं, का करी बूढ़ा जाने पइहैं अब्बे, तो उन्हें और तकलीफ होए। छोटकी रे, ऐसे टाइट परा जाई, तब्बे उ बिटियावा हियाँ से जाई, नहीं अपनन सबके खोपड़ी पर सगरी खर्चा आई जाई, यह जान लिहो, हे नाही तो। देखत ह बहिनी, हमार बेटवा तब से रोवता है, आज 2-3 रोज होइगा, ई भुलाबे नाई करत ह, वैसे बैठा रोवत, ना कुछ खाए न पिए। बताओ का करी बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है। हाँ नाही तो, ये तो फिर दूसर बियाहे के बात करी, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। अब उधर हमरे समधिन फोन करत है कि नतिनिया आपन बहिनी ध्यान राखियो, एक ठो नतिनिया है तुम्हरे, ओहका लिहे जाओ। हमार बेटौना उ बिटियावा का सकलिए नहीं देखा चाहत है, ओहका नहीं सोचती कि बेटौना त्याग दिहिस है हमार अपने बिटिया का, ओकर सकलिए नहीं देखा चाहत, तो कैसे हम ले अउबै हियाँ? है नाही तो अपने बेटवा का हम जिंदगी बर्बाद करबे उनका लाई के, दूसर बियाह कराई दियाबे, हमार बेटवा हंसी खुशी से आपन रह लागे, अपने घर परिवार में होई जाई, भुलाई जाई कुछ दिन बाद। अबहीं तो हम कहि दिहन 3-4 साल तुम करो, फिर हम आपन ले अउबै। तो 3-4 साल जहाँ बीती बहिनी, तहाँ के लावे जात, के करे जात, जस मन कही तस आपन राखत जइहें। उनके बिटिया के बिटिया रही, कौनो हमार बिटिया के बिटिया हुए, जौन हम राखे रही, है नाही तो। हे बेटवा, बेटवा, हे बेटवा, कब ले ऐसे बैठा रहे बच्चा? अइले कैसे जौन हो रुआवा करी, उन्हन का याद कई के आए। अरे, केहू के गए से केहू के जिंदगी नहीं रुकी जात हमार बच्चा। का करी अम्मा, हमार तो पूरी जिंदगी खतम होइ गए, जिए के इच्छा नहीं रहि गए। का करी, पूजा हमका छोड़ के चली गई। हमार पूजा बहुत नीक रही अम्मा, केतना हमका मानत करत रही, केतना हमसे प्यार करत रही हमार पूजा। काहे छोड़ के चली गई अम्मा पूजा हमका, काहे आधे राह में छोड़ दीन? हे बेटवा, रोओ ना बच्चा हमार, का करबो, जौन ओनी रहत है, तौन होई के रहत है। ओतने साथ रहा उनके तुम्हारे जिंदगी में। यही के नाते तो भगवान उनका इतनी अच्छी बनाए के पठाए रही बेटवा, लेकिन केहू के गए से केहू जिंदगी नहीं रुकत बेटवा। तू आपन उठो, आपन आगे काम धाम करब आपन। हाँ बेटवा हो, हम तो यह कहबे कि कौनो दूसर शादी कर लियो, दूसर बिटिया से आपन अपने जिंदगी में आगे बढ़ो बेटवा। अब ऐसे कबले बैठा रहबो, कबले शोक मनावा करबो? हे अम्मा, हम अपने जिंदगी मा और केहू के जगह नहीं दे सकित है। पूजा के जगह केहू नहीं ले सकत हमरे जिंदगी मा। पूजा हमरे लिए बहुत कुछ रही अम्मा, हम पूजा के भुलाए नहीं सकित है। अब अम्मा एक बात ध्यान राख्यो, जौलिक हम ये घर मा रहबे तौलिक उ बिटिया ये घर मा नहीं आवे के चाही। ऊकर हम शकल नहीं देखा चाही, तो ये जान लियो ना आज वही पैदा होती, ना हमार पूजा हमसे दूर होती। का करी बच्चा हमार, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। तुम्हरी बूढ़ा फोन करे रही हमें, कहत रही समधिन इनका याद राखे रे अपन नतिनिया, लइ जाए दूसर बियाह ना करे अपने बेटवा के। हम कहे समधिन हो, अब कैसे अपने बेटवा के यही उमरिया से वैसे छोड़ दिए? ए बेटवा, उठो, पूजा के याद ना करो, हम नाई कहित पूजा के जगह दे दियो केहू का, लेकिन बेटवा हो, ऐसे जिंदगी नाई पार होए, दूसर बियाह तो करहिन का परे। मालिन जिंदगी बर्बाद कइके हमरे बेटवा का धई दिहिन, अपना तो चली गई, हमरे बेटवा का मारिन है एकदम ओकर के धई दिही है, तूरी दिही है एकदम से। हाँ नाही ताऊ, उ अभागी बिटिया का अपने घर मा हम लइके अउबै, जे पैदा हुआ त हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद कइके धई दिहिन हमें, है नाही ताऊ। आ चार रोज से हमार बेटवा रोआवत, जतना हमार बेटवा रोई रहा है, हरन तड़पत है, वतने वह अभगनियो जौन भई है, पैदा भई है, वतने वह तड़पी है, वतने वह परेशान होई है। यह जाने रहे, तौनी मेर कइके अपने बेटवा के हम मना ले जाई के दूसर बियाह करवाई देई। ओहके बदिया देखी तो कैसे हियाँ आवत ही रहती हैं, है नाही ताऊ। कैसे कुल होई गई अम्मा, कैसे होई गई, का होई गई अपने बहिनी का, कहाँ चली गई हमार बहिनी? अतने दिन भगवान उनका खुशी दिहिन, वो खुशी छोड़ के कहाँ चली गई अम्मा? का बताई बिटिया, कुछ समझन में नहीं आवत कि कैसे होई गए। सब कुछ ठीक ठाक रहा है, कुछ दिक्कतो नहीं रहा, लेकिन का जनी का होइगा, कैसे होइगा बा। यह देख लियो, आई गई यौ कारण करहिया। हाँ नाही तो बिना मतलब कहिया दौरी आई हैं ये, जाने रहो। अब इनहू का चले खर्चा उठावे। अरे दादा हो दादा, अबहीं एक जनी बकिए हैं आवे का। देखो अबहीं का करत जाती हैं, दौरी आवत ही हियाँ का जनी का। हे बच्ची, जौन हुआ गए रहा तौन होई गए रहा। अब फोने पे जानी गए रही है, तो का जरूरत रही हियाँ दौरी आवे का? तुम्हार पंचन का आदत बड़ी लटी हवे, यह जानी लियो। अब हियाँ आवे कौन जरूरत रहा तुमका पंचन का? बिना मतलब का आए के हियाँ कारण पसारे हैं। हाँ नाही तो वो अपने घरे मरे, उनके हुआँ घरे उनके काम क्रिया हुअत बाटे। और हियाँ आए के तुम का हियाँ कारण पसारे हो बिना मतलब का? तो पंचन बैठे बैठाए खर्चा बढ़ावे चली आवत जाती है। तुम्हरे माई एक ठो तो लाइके हियाँ डारिन दिहिन हमें, आ तुम पंच दौर दौर बावा करी रोज मिले वही बिटियावा से। हाँ नाही तो। हे भौजी, यतना ना वो करो, यतना ना करो, तुम्हरे हियाँ हम रहे नहीं आएन है, ठीक है? आ जहुली का हमार महतारी है, तहुली का आइत है, और नहीं तो तुम्हरे सबकी दुआरी हम कबो झाँके ना अउबै, यह जाने रहो, है नहीं तो यतना ज्यादा नहीं वो करा जाता है। भैया होए तो कब्बो नहीं कुछ कहते, जौन है ना बड़कई भौजी कब्बो कुछ कहे। अल्यो, अब बड़कई भौजी तुम्हरे का कही है? जब उनका मर्द कमात धमात हुआ तो उनका पैसा खर्च हुआ तब कहती कुछ, जब वो बैठ के फोकट में वैसे खाती हैं तो का वह कही है जौन है? हे दुलहिन, झगड़ा न करत जा बहिनी, चली आई है किंचा बहिनी आई रही, सुनिन तकलीफ हुआत है, चली आई है, दुइ रोज में चली जइहैं आपन, ये रुके नहीं आई हैं, टिके नहीं आई हैं, झगड़ा न करत जा हमार बहिनी। बूढ़ा हो, तुम्हरे मारा ना हमार सबका खोपड़ी पिराए लागे, खोपड़ी। एक तो बिटिया हरदम दिनों रतिया टे, टे, टे हरदम लगाए रहत है। ओका या तो सही से करो, अनहीं लइ जाए के उन्हन के घरे का आउ जाए के, समझियो? बहुत लइ आए हो मुहाए के तुम, है नाही तो हम यह मेर कहूँ नहीं देखे न कि महतारी गए हुए बिटिया के डिलीवरी भय हुए, और बिटिया मरी गए हो तो महतारी नतिनिया के लइके चली आए हुए, जानियो? का जाने केतना ये सब भोला करत ही दिन भर बहिनी, न एक्को टहल करे न कुछ, बस खाली दिन भर बरबर, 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 बरबर लगाए रहत। हमका तो मान ले ताना बोली मरबे करत हैं, केउ ना तो बात आए जात तेहू के पंचे नहीं छोड़ती। परेशान ना हो भौजी, हम दुइ रोज रहबे, ओके बदिया चली जाबे, हमका खुद टाइम नहीं हवे हियाँ रहे खातिर, ठीक है? और इतना जौन है घमंड करो, इतना उ ना करो कि जौन है बाद में तुमका पंचन का पछताइन का पड़े, यह जाने रहो। जानित है बड़के भैया नहीं कमात है, लेकिन खेती बाड़ी तो वही करत है, खेती में मेहनत लागत है, तब जाएगा अनाज पानी हुआ तो जौन बैठ के सब खात पियत है। लियो, आई, आई बोली नानी जौन हवे बड़की भौजी के तरफ से अपने दौरी दुआहर बड़की भैया के, बड़की भौजी के तरफ से खेते में भर्ती लागत है, समझो? जौन हमरे सलोनिया के पापा, छोटकी के जौन हवे कलुआ के पापा, जौन हवे दुनो जने दिया थे खेते में भर्ती लागत है, वैसे बिना भर्ती के मेहनतिये से नाई होई जात है कुल चीजिया, है नाही तो। ए दुलहिन, तुम्हरे दुनो जनी के हम हाथन जोरी, कहा गोड़न गिर लेई बच्चा, जौन हुआ त तौन हुआ दिया, यह मेर इतना नहीं करा जात है। अब बिटियन के अपने मिनहा कइ दिया, अब नाई आई हैं ये पंचे, ये चली आई हमें, छोटकी के मिनहा कइ दिया, वो अउबे न करे। उ बिटियावा के हम राखे हन, ओका राखे रहे दिया, 2-4 साल बाद उ खुदे चली जइहैं, आपन अइहैं, लइ जइहैं आई के। केतना के लइ जाई बूढ़ा, उ कुल हम जानित है, जानियो। आ ज्यादा हमका ना उ करो कि लइ जइहैं आई के, केउ लइवे नाई जाई आई के, यह पहिले बताए दीत है। जब वो अपने बेटवा के दूसर बियाह कइ दिया है, तो सौतियल महतारी आई, उका लइके जाई आई के, हैं? जौन तुम उठाए लाई है, वो अपना राखे रहती तो के जाने बियाह गौन ना करती, लेकिन तुम लै आए उनका रहिया और खोल दिहु है, तो राखा अब करो सेवा पानी, है नाहीं तो एक काम करे बूढ़ा ना, अब बाँट के अलगेन होइ जावा जाए, वह ठीक रहे। अब आपन तुम बड़का बेटवा पतोह के लइ लियो, आपन अलगे रहा, हम पंचे आपन अलगे रही, समझे? इतना ना खर्चा उठाए पउबे हमरे सब जनी। का कहत हो दुलहिन, कैसे बाँट के अबहीं अलगे होइ जाए सब? एहमे नहीं बाँट के अलगे हुअत है, जौन है, इतना ना करो बच्चा। चल रे छोटकी चल, हमार तो खोपड़ी पिराए लाग है बुढ़िया के उमहन, जौन है, है नाहीं तो इतना परेशान कइके धइ दी, चाहे जौन कीन जाए, ये बुढ़िया बिटियावा के लइके जाई ना हुअन के घरे करे, जौन है यहीं राखे रही उका। चला कौनो बात नहीं मझिलकी जिज्जी, बाढ़े दियो, बड़ी होइहैं जब यहीं रहिहैं ना, तो नौकरानी बनाए के राखा जाई। जैसे बड़कई जिज्जी सगरी टहल करत ही घर के, वैसे उनहू से करवावा जाई। अब पढ़े लिखे पठवे न जाई, न सरकारी में न प्राइवेट में, कहूँ पढ़े लिखे न जइहैं। केतनी बेकार हैं दूनो जनी कि कुछ कहे के नहीं, ओत्ता तो बड़ी झिन भरे बिटिया केतना ज्यादा ये सब ईर्खा कई डारत हैं। अरे भगवान हो, का करी अम्मा, हमारे तीन चार देवरान जेठान हन, हम अकेले होई त हम लिहे जाइत अपने साथे, हमका कौनो दिक्कत नहीं रहा हवे। लेकिन अच्छा देवराना जेठाना में हन त थोड़े दिक्कत होए हमका, नहीं हमहिन लिहे जाइत। अरे नहीं बच्ची, जाए दे, इनका पंचन का आदत ही है, ऐसे बोला करिहैं, जाए दे, कौनो वह नहीं करे का है, नहीं तो हम जौन हम कइ पउबे बच्ची तौन करबे, कोउ का लइ जाए कौनो जरूरत नहीं है ओका।